हम ना जाब। सरपंच जी, हम ना जाब। अरे, हम तुम्हारे साथ जाब। सरपंच जी, हम तुम्हारे साथ जाब। कैसे चले आज? कोनो काम है का? बताओ। चल ले यार, संभाल ले भाई, केहू आवत है का? भैया बताओ। काल पंचायत में हमारे जौन है फैसला है। फैसला है? हाँ। काहे का है? अरे, हमारे आदमी जौन है ना, हाँ। हम तो पहले से रहेन। हाँ। और जौन है एक मेहरारू पता नहीं कहाँ से ले आए हैं। हम इनका न्याय दिलावे। अब न्याय एक तरफा तो हम कइ नहीं सकित, हैं? दोनों पक्ष का बुलाओ। पंचायत बटुरी यही लग गई। दोनों पक्ष आए, दोनों को बात सुनबे, तो ओके बाद फिर फैसला करबे। जाओ, दोनों पक्ष को बुला के ले आओ, जाओ। अब आप न्याय दिए हैं। अरे तो पहले बुला के लाओ तो न्याय दे, कि ये सब न्याय बांट दी बैठी एक तरफा। पहले दोनों पक्ष बुलाओ, दूसरे मनई बैठा है, अपने आदमी को बुला के लाओ, जेका तो जेठाई है, ओका बुला के लेके आओ, तबे तो फैसला होए। हमका मारत है, हमको भगावत है। जाओ, हम अपन जौन है आदमी भेज दीत है तोरे साथे। जाओ, बैठे हैं, बता दी है जौन है कि सरपंच बुलाए, ठीक है? जा। जा तू आगे जा, इनका भेज जा रहे हैं, जा। बुला के लाओ सबका, हम इनका पीछे पीछे भेज देता तोरे। आजकल के आदमी साले एक गाय नहीं पाल पाएंगे, दो दो मेहरिया रखने को तैयार हो जाते हैं। अरे फैसला सुनावत रहो, सुनावत रहो। हाँ, आ गए? हाँ, आवत ही हैं। मुखिया जी, हमारा और इनका फैसला आप कर दें। नमस्कार, बैठे। तू जा उधर, मेरा तरफ जा। अरे रुका हो, क्या है तू? बैठा। ए छिनरा, अरे हम बैठा दे, हम मेहरारू वहीं तो आ रही। आदमी का बैठे के स्टूल दी था, सम्मान के साथ बैठाई थी, ठीक? तो आदमी हम वहीं, मेहरारू वहीं नहीं। यही वजह तो मेहरुअन की आजकल जो है आगे चल रहा है जमाना। बैठ जा। हाँ, तू बैठ जा। बैठ, बैठ। अरे बैठा तो बैठा। बैठ जा। तू बैठ जा। आप बैठे हैं कि जौन है, एका बैठाए हैं? ये तो का बैठे जौन है, बेचारी मेहरारू आए। चल ठीक है, बैठ जा, तू बैठ जा। बैठा, बैठ जा। नीचे बैठ। मनसेधुअन के बीच में जौन हवे, मेहरारू ऊपर बैठे, हम अरे बैठ, हाँ। यहाँ पे पकड़ने का सरपंच साहब सामने ही है, बैठ। चल गोड़ मी। तू का गोड़ मी? सरपंच बैठे हैं यहाँ पे। यहाँ लफड़ा झगड़ा करके नहीं बुलावा गा, ठीक? दोनों पक्ष के बात सुनब, ओके बाद फैसला करब, ठीक है? हाँ, बताओ का भवा? बताओ का भवा? पहले से हमारा आदमी आए, अरे पता नहीं कहाँ से आ गई है, हम आए ही हैं, हमारे आदमी के लगे। मतलब तोहार बियाह इनके साथे पहले भवा? हाँ। वो उनका बाद में लाए। मुखिया जी, हमारा पहले हुआ है, ये जो है बीमार आजार रहती, इसको बाद का जानी कहाँ से घसीटे आ करके बैठ गई है। मुखिया जी, सही हो आई। हो जाओ, जाओ, हो जाओ। ये बीमार भी रहती है, आजार भी रहती, कैसे रहती, कैसे नहीं रहती, हैं? ये आकर के बैठ गई। तो आप मुखिया जी जरा ध्यान करके अरे दूरी बैठा तनी लगे आए गए हियाँ। बात सुनेंगे तभी फैसला करेंगे ना, ऐसे थोड़ा न्याय करावे आए हैं कि मतलब यहाँ घुस के आओ, यहाँ घुस जाए तुरंत। मुखिया जी, नहीं, नहीं तो। ए, क्या हुआ? नहीं, हमारे को ये पंचायत है, पंचायत में किसी के ऊपर तुम जोर जबरदस्ती नहीं रुक जा। मुखिया दूरी बैठा था और लगे ना आया यहाँ। हम बात सुनेंगे, उसके बाद फैसला करेंगे, ठीक? बात हुआ सुना, डंडा ले आए, मार लड़ा जी है इनको। हाँ, बताओ। सरपंच जी, हाँ। ये बताओ, ये पहले आए हैं। हमारी बात सुनो। तो ये उन्हें पानी लेके के आवा है पहले? पहले पानी लेके के आवा है? हम का इनके लेके आवा है, पूछे नहीं सबसे। पहले पानी लेके हम लावा। ये लाए हैं तो ये जो नहीं, ये इधर न रही है। भतार गाड़ा, चला तू बाहर बैठो। भतार गाड़ा, तू बैठो। अच्छा देखो यहाँ, ये सरपंच के द्वारा है, कोनो देवी के तरफ से हमारे द्वारा ना है, समझो? जो बात करे शांति से बताओ। तुम्हारी यही बात है ना कि ये पहले तुम इनकी किहाँ आए हो? हाँ। आए? हाँ। और फिर बाद में हो जाए। हाँ। तोहार बियाह भवा तो ओके कुछ जयमाल उमाल का फोटो वोटो कुछ होबे करे? पहले जयमाल का वही नहीं रहा। हाँ। जब के बात आए। तब जयमाल के जमाना नहीं रहा। नहीं। चला ठीक है, जयमाल के जमाना नहीं रहा, जब दहेज वहेज में पाए होइहै तो कुछ सामान तो अरे गुजरी, कहाँ घुस गए हैं? अरे आप बोले, आप बोले। डंडा रखे का? अरे, अरे, गलती हो गया। बताओ, बोले, बताओ। बोले। अरे अब जौन है, अब इनके हियाँ है तो अब ये जाने। हमें तमाकू खा रहा था। हमें जौन हम अरे, तो हुआँ बैठा, हुआँ। अरे सरपंच जी ऊपर बैठे ही हैं नहीं। सरपंच जी, जब शादीशुदा भई है तो दहेज में कुछ मिला होगा कि नहीं? तमाकू खा रहे हैं, खाए। रुक जा। ए सरपंच जी, यार तो हाँ, ठीक है, उठी उठी ऊपर का है। चपंखी है का? नहीं है बराबर। कहाँ यार? चपंखी है का? नहीं बराबर, देख नहीं कहाँ। सरपंच जी, सुबह चले आना, रात का पारा हुआ काजर दे देंगे, तो आँख में लगा लेना, तो रात में बुलाए हो जाए। रात में बुलाए जाके, रात में सरपंच का दरबार है, यहाँ झगड़ा लड़ाई नहीं है, आराम से बात करो। हाँ, मेहरारू समझा रहे हम करी। इस समय सरपंच के दुआरे खड़े हो। तो सर, तमाकू खाया रहे ना? हो। सरपंच बने हैं। ए, चल, हाथ नहीं लगा, समझो, सरपंच है ये तो, हम बुलवा दे तुमका। कुर्सी पर बैठा सरपंच है और नीचे आज है, हमें बराबर हो गया, जान लिया। तो सुनो, हम फैसला सुना रहे हैं। हाँ? ये नीचे से कहाँ देखा तुम भगवान के? का खुलबुला थोड़े से। सरपंच जी, हाँ। हमारी साइड को जरा देख। का देख लिए खर्चा हो जाओ, कहीं ज्यादा कहिए भाई, सरपंच जी दुआरे तो हम बैठा दे बढ़िया से। ए, हमारे सामने औरतन के ऊपर में धोख न दिखाया, नहीं तो देखत है, गंदी बात कह दी। सुनो हमारा फैसला। इनकी उम्र कितनी है? इनके? हाँ। अरे, इनके 50 साल उम्र के है। हाँ। हाँ। इनकी उम्र कितनी है? हमें तो ये लौंडिया है, तो 28 साल के है ही। ये लौंडिया है, औरत है, हम आए, हम तई के अब हमार उमर हुआ होई गए, तो अभी ये लौंडिया है, औरत है। नेता, जब तो इकट्ठा हो गए तो तोहरे मक्की कूदा, चल बाहर हट। देखो, तुम्हारी उम्र हो गई 50 साल। अब न्याय करते हैं, अब अन्याय नहीं। तुम्हारी उम्र हो गई 50 साल। अबे हम 30 साल के हैं। हाँ। ये 30 साल के हैं। आधार कार्ड लाए हो? ये 30 साल के हैं, तो ये जो नहीं, सरपंच ये 5 साल के, 5 साल के छोकरी लाए हैं। सुनो, उनकी उम्र है 15 साल। हाँ, 15, कितना बताया? 28 साल। 28 साल। तुम्हारी उम्र है 50 साल। 10 साल के बाद तुम टपक जाइहो भगवान की यहाँ का। हाँ, बाकी उनके उम्र में बहुत लंबी चलेगा है। अच्छा, के ना टपके? जिंदगी उनके साथ ही यापन सरपंच जी, सरपंच जी, सरपंच जी, आप नहीं टपकेंगे? हम कहाँ बैठा है यही, हम बस सरपंच जी, यही बात, यही बात हमको इस समय गुस्साए थे कि का कहा था, तू टपक गया, टपक गया। हम काहे टपक गए भाई? एक काम करो, तो हम फैसला एक तरफा कह रहे हैं, वो दो तरफा का नहीं कह रहे हैं। तुम रहो इनके साथ, खर्चा देना पड़ेगा इनको, ठीक है? इनको रखो हाँ, घर में, ठीक है। खर्चा तुम इनका देते रहो, भले इनके साथ रहो, ठीक है? तुमको खर्चा मिलता रहेगा। 10 साल दे देवे, फिर टपक नहीं है, उसके बाद का करबे करिए? हाँ, वही चीज। हाँ? डंडा हटा के अरे, अरे, रुका, रुका। भाव ना यार। सरपंच जी, यही तो नहीं, ये करत ही उल्टा सीधा। सुनो जी। ये मारत है यही तो ना हमका। 10 साल बाद ये टपक जाएंगे, हम तुम दोनों बिना आज से रहूंगे। हाँ। हाँ, सुनो। अरे बुझो, तोहरे ऊपर भरोसा हमका नहीं। काहे? जा भाई, सरपंच से बताओ, क्या रात माया हियर देख कराई भाई, भाई। काजर दे दी। सुनो। रात के पारा हुआ। हाँ। और सरपंच जी। दावत वावत पे जो ना बताओ, फिर आई थे। नहीं, नहीं, हमें दावत नहीं होता, जरूरत नहीं ना होए के। अरे बुला लो, क्या हुआ बुलाने में? सरपंच जी। हाँ, ज्यादा कुल बुला है ना। नहीं, उदास लगा, क्या बताइए? हो गया भैया फैसला, इनको सबको ले जाओ। तुम जब तक ये रहेंगी, तब तक इनको खर्चा तो इनका मंजूर होएगा? हाँ, इनको मंजूर है। मंजूर है ना? तू वही अकेले घर में रहू तू, ठीक है, हम एक ही रहबे। हम कहाँ जाबे? तुम घर में रहना, तुमको खर्चा पानी मिलेगा, खाना पीना मिलेगा, कपड़ा लत्ता मिलेगा, सिर्फ रात को सोना नहीं मिलेगा बस। हाँ, खाली मनई ना मिले तुमका। बाकी तुमको खर्चा पैसा, अरे पैसा आता रहेगा तो बहुत मिलेंगे यार। पैसे का सब है, सब कुछ पैसा है का? देखो तुम्हारी उम्र हो गई है, अब तुम्हारा मतलब कि ये सब करने का समय नहीं रह गया है, तुम बुढ़ी हो गई हो, बात समझा करो। आदमी तुम्हारा देखो। हम बुढ़े हो गए, ये कहाँ है? क्या समझती नहीं है? हम जितना कह रहे हैं उतना करो। अगर उधर ये अब आज के लौंडे आही। अगर सुनो, ज्यादा कुछ करती हैं तो हम एक एप्लीकेशन लिख के दे देंगे, आप थाने में डाल देना। इनको कम से कम 3-4 साल के लिए कैद हो जाएगा, तब तक आराम से रहना। उसके उसके बाद ये टपके जाएंगे। हाँ, हाँ, तब तक मजा आ जाएगा। चलो ठीक है, लेकिन हमको भूलना मत, हाँ, भूलना नहीं, नहीं। बच भैया, चुप, चुप। ओए, अब नहीं सरपंच जी, सरपंच जी। हम है उतार आए। सरपंच जी। अब लेके जाओ यहाँ से, नहीं हम एप्लीकेशन अभी दे देंगे इनके नाम। सरपंच जी, हाँ। तुम हमारे ऊपर एप्लीकेशन करोगे, हम तुम्हारे करेंगे। हमें वही तो घर से गोला ठोक दे, तो गिरियो मुँह जाके। हम बहुत खराब सरपंच जी, हमारी एक बात यहाँ सुन लिए, सुन लिए। हाँ। वो बेचारी काहे बेफालतू बैठी रहे, तो हमारा एक निवेदन है आपसे। सुनो, हम ऐसे कई निवेदन लेके बैठे हैं, कम से कम 75 आदमी आए और हमसे कह के कहा गए, मालूम है? सरपंच जी, पहले सुन लो बात हमारी। सरपंच जी। सरपंच जी रुक जाओ, कह के गए हैं कि सरपंच जी हमारी मैया कहाँ जाएगी, तुम ही बैठा लो। हम कितने को बैठा के घूमेंगे यार? तो हम सुनो तो हमारी बात तो सुनो, इसको तुम बैठा लो, जो खर्चा इसको हम देंगे वो तुमको दे देंगे हम। चलो ठीक है, हम अनाथ आश्रम में डला देंगे, ठीक है? नहीं, नहीं, तुमको जाना पड़ेगा, सोना पड़ेगा साथ में। सरपंच जी, रात को जाना, सोना, पैसा भी मिलेगा आपको। चल बंद कर। और हमारी तरफ से ना आपको मैं कमीशन दूंगी। हम इसके साथ नहीं जाएंगे भैया। ऐसा करो, हम इनके लिए जो कह रहे हैं उतना करना, अब चले जाओ यहाँ से सब लोग। हमारा फैसला कर दिया यार, अभी हमको मीटिंग में जाना है दिल्ली। तू मत बोल, तेरी तो खटाई हो गई, उड़ गई भाई इधर। ये देखो, एक हिली गया है सब नीचे देखो। अरे इसीलिए कह रहे हैं, वो दूर हो गई है यार, समझते नहीं बात को। हाँ, लेकिन ये वो चर्बी चढ़ी है इन्होंने के अबे। तू दलदल हो गई, जैसे सड़ा भोरऊ कोहड़ा सड़ जाए ना, उसी तरह तू दलदल हो गई। ठीक, हम जाए। जैसे, हाँ, चलो। जैसे जौन है, वो जौन है, एकदम कौनो जौन है, कोढ़ा इलाज है। सरपंच जी। सरपंच जी। जय, जय राम। सरपंच जी। अब जो कि है। गले नहीं मिला तो मारा भाई, चले जा भाई यहाँ से। ये जरा गले मिले, तुम्हारे तो ही नहीं। तुम भी क्या कर रहे हो? सरपंच जी, यही तो नहीं रही है। हाँ, तुमको खर्चा देते रहेंगे, जाओ। बस खर्चे, खर्चे सब कुछ है। हाँ, खर्चा पानी मिलता रहेगा। फैसलवा किहा? हाँ, कह दी। कौन फैसलवा किहा? अब तुमको खर्चा देते रहेंगे, तुम जाओ। अच्छा, वो खर्चे खाली देंगे? और का चाहिए? अब तुमको नहीं छोड़ेंगे। ये काहेगा? काहे नहीं? अरे तुम जाओ यार यहाँ से। हम ना जाओ। अरे छोड़ो यार। हम ना जाओ। अरे यार। हम ना जाओ। हम ना जाओ। हम ना जाओ। सरपंच जी, हम ना जाओ। हम ना जाओ। सरपंच जी, हम तुम्हारे साथ ना जाओ।